धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पयलिया। मम्मी, हमें भाई चाही। हाँ बहिनी, हमका पता बा बहिनी कि तोके भाई चाही। बहिनी हो, हमहू चाहत रहे, भगवान एना पारी हमका बेटवा दे देले होते तो तोहका राखी बांधे के काम देत, खिचड़ी पहुँचाए होत। बाकी बहिनी, लागत भगवान के राजी नाहीं रहा, फिर बिटिया होई गेल बेटी। हे दुलहिन! का दीदी? कैसन बहिनी, इतना नर्वस, उदास, रोए बहाई देत हो, का बात है? तोहार माई बाबू रहन, पड़ोसी के झुकी की का? नाही दीदी, ऐसन कौनो बात ना। तब का कें कें करत हऊ? ए दीदी, हे हमार बड़की बिटिया कहत बा, मम्मी रे, हमका भाई चाही। अरे बहिनी, चुप रह तू रानी बिटिया हो, रोवा जिन करा, छटिया जिन करा हमरे भाई बे। दुइ जनी हो, एक जनी भाई बन जाऊ, एक जनी बहिन। ए दीदी, कैसे काव कही, आज त हमरे लगे हैं, काल अपने अपने घरे जइहें, आन का धन बाटिन, हमरे जोरे बसे बाटिन। आन का धन बिटिया के ना कही जा, ठीक हौ? लड़किया त एक्कै घर बसावत हन, लड़की दुइ घर बसावत हिन, ठीक? ए दीदी, अब का बताई? लड़किया भाग्य से होत हन, लड़की सौभाग्य से होत हिन। छपटिया जिन। हे दीदी, का बात पे बात मारी जात हऊ? भगवान तोहरे तीन ठे बेटवा देहे हन, तो तोहरे बाज आवत बा। ऐसन कुछ नाई बहिनी, बेटवा देहे हन तबो कौनो बात नाई, बिटिया देहे होतन तबो कौनो बात, बिटिया बेटवा में आजकल कौनो फर्क नाई। बिटिया एरोप्लेन नाई चलावत हइन, ट्रेन नाई चलावत हइन, आर्मी में नाई भर्ती होत हइन, कि पुलिस दरोगा नाई होत हइन, कि आईएएस पीसीएस नाई होत हइन, बिटिया का नाई करत हइन, कि जिम नाई करत हइन, पहलवानी नाई लड़त हइन, बिटिया का नाई करत हइन, बिटिया हर एक काम करत हइन, और बिटिया होई के बिटिया गलत सोचत हौ, गजब महतारी हौ। गलत ना सोचत है दीदी, हम बस यही सोचत है कि कल के हम बुढ़ाब त हमार सहारा के पड़ी। कुछ ना, हमरे आदमी के सहारा बनी। कुल आराम आराम से निके निके पार होइ जाए। ए दीदी, भगवान ऐसे इन लोग के राखे रहे, अपने अपने घरे चली जइहैं। जिंदगी भर झनके के बाकी हमरे बेटवा ना भा। रचिक्या जिन रोवा रानी, तोहार बिटिया बेटवा है, छपटिया जिन। अब हम चलते हैं, काम करे के बाटे जानू, रचिक्यो आज गिरियाओ जिन अब। ए दीदी, का बताई, अगर ऑपरेशन ना भल होत, एक बार औरो जुगाड़ लगाए होई। हाँ, ही टीम खड़ी कर। ऑपरेशन होइ गल, डॉक्टर मना कर दे, से ई सब कौनो जुगाड़ नाई लगे वाला बाटे। हे भगवान। गोहूँ भराने आइगे, चली आज भर के काम खतम होइ जाए। जना कहा ताले में रहा, 32 दिन बाद गोहूँ भराने आई बा। चली भरे। ए छुल्लू क पापा, सुनो एक ही बात रच के। अरे जाई गहुआ भारे आई तब बात बतावा, का बोलत हौ? जब कुछ कहे तब तोहरे कामे लग जात है। हम ई कहत रहे ना। हाँ। छोटकी राजू दुइ छोकरे बिटिया का होइ गए। हाँ, हाँ। उ रोवान रोवत बाटे जैसे ओकर माई बाबू झुक गए हैं। त का भा रोवइ दे, अब ओकरे होए न आगे पीछे लड़किया, त हमने से का मतलब बा? नाही। शांत फांत कराई देवा कर। कहत बाटे डॉक्टर मना कइ देन, अब बच्चा पैदा करबू त जान के खतरा बा। अब लड़के पैदा वैदा न करे, और लड़किया को करे बहुत जरूरत बा। एक बात कही। चल, ओकरे लड़किया न जरूरत बा, तू अपन समझे ना, त हमसे का ते कहे चाहत है? जब कुछ कहे लागी तबे गुस्सा लागत है, सुनता ना पहले। अच्छा, बताओ। तोहरे तीन लड़कियां हैं। हाँ। एक लड़की उन्हें देने आओ। अरे पगलान है क्या रे? केहू लड़किया देत है? नहीं, सही कहत है, जितना कही उतरे करा। एक लड़की उन्हें देने आवा, वो दोनों लड़कियन भाई होइ जाए, उनके बुढ़ाई के सहारा होइ जाए। कत्तो दुनिया में देखी है, केहू अपन लड़किया देख रह पाए बा? हमें दुनिया ना देखे बा, अपन देखे। नहीं, हम अपन लड़किया उड़किया ना देखब। अच्छा सुन ला, तोहरे बुद्धि तो बा ना, तोहरे खोद खोद पियाज के निकोल निकोल बताई तब तू समझा। अरे तू रहे दा अपन बुद्धि हमरे पास धरा, हम अपन बेटा उठा केहू ना देब। सुना पहले चुंडाहू, समझा? अरे मलकिन, गजब का आइडिया बताई रे, काहे ई बतिये पहिले ना बताई? हाँ, तोहे पहिले न बताई दे, जानत ना है तू कितना सहूरदार है। अगर मान होत त ना बताए होइत, बाद में तोहे पता चलत। मलकिन, कुल मिलाए जुलाए के फायदा ही फायदा बा। बहुत फायदा बा, जौन कहत है उहे करा। नहीं, नहीं। देखत हरदम रहबे क्या? हाँ, दे ना, दे ना, कौनो दिक्कत ना बा, मंगरुक दे दे। ठीक। हाँ, चला। लेकिन मलकिन, जा पाइप भरन जा। ये मलकिन, चानी काटा जाए। चानी त कटबे करब। चला, ठीक हो, ठीक हो। अच्छा भा रोवा तो ओकर कष्ट बा, कुछ ओकर लाभ हो। चला, ठीक। दिखाई जे, चला। चला, तब तू कह ना कि दीदी, हम तोहे खेलट के देत है। ठीक बा। हाँ, ठीक। हम जाते कह देब, लेकिन हमार बात कतौ समाज में सुरती बीड़ी चापत के खोला जिन। नाही, पागल हौ का? चला। पानी चलावत है, नलका पनिये न देत ह। लागत एकर पइपिया मुरझाए गई रही, फूट गइल का? हे छोटकी, सुन। का हो दीदी? एक हम बात कहत है, अगर हमार बात मान लेबू तो बहुत सही रहे, तोहरा दुख दूर होइ जाए और लड़किनों के खिचड़ी घुघरी के आवे जाए के अच्छा अच्छा बंधन सहारा होइ जाए। हम अपने मंगरू बेटवा के तोहई दे देत है, ठीक बा? ए दीदी, दूसरे के बेटवा लेके अपन बेटवा काव बनाई दीदी? हे देखा बहिनी, पैदा के है, जियाए खियाए, हगनी मुतनी के है, दूध दोना, बेरामी आरामी से पार कइ दे है। अब तोहई देत है, जवन अब पढ़ाई लिखाई बाकी बा, पढ़ाऊ लिखाऊ, अउ अपने जीवन के सहारा बनाई लहू, ठीक बा? ए दीदी, आगे चल के तू हमका कहीं ताना मेहना मरबू तो हम कैसे बर्दाश्त करब दीदी? कहबू हमर बेटवा ले लेनी। पागल हौ का? अगर हमें ई सब करे के होतइ ने, तो हम अपना करेजा के टुकड़ा के देइत ने तोहे, ठीक बा? ठीक है दीदी। ये हमार जेठ बेटवा है, अब हम तोहे दे जात है। जैसे अपन लड़के समझू, वैसे हमरे भैया के समझू, ठीक बा? ठीक है दीदी। देखा, सुग्गा यस मुँह बाटे, और जिया खिया केतना बड़ा के भैया, आज उस अपने चाची के मम्मी के यहाँ, ठीक बा? ठीक। हाँ, अब जान लिही तोहार महतारी बाप हन। ठीक बा दीदी, बहुत बड़ी उपकार कैलू दीदी, ऐसे उपकार तोहार कभो न भुलाई। बेटवा, इनके बिटियन के आपन बहिन समझा, ठीक बा? ठीक हो। जा ला, आज हम तोहार महतारी नाई है, दुश्मन है। ठीक हो। ठीक? हमसे जौन गलती कसूर होत होए तो माफ किहे, एक ही महतारी एनहू है, महतारी के दर्जा तोहे पूरा देई है। आज के बाद हम तोहार माई, तू हमार बेटवा, ठीक बा? ना तोहका जनमाए है त का से, तू हमका यशोदा मैया जैसे मनिहा, हम तोहका अपन कृष्ण कन्हैया बनाए के रखब भैया। चला। बिटिया। हाँ। इतना ठंडी परत, तोहरे एक ठे सूटर ना आई बे। सिकुड़ी बतुरी हौ, चल आज तोहे एक बाजारे सूटर ले लेते। ठीक बाटे। चल। ए अम्मा। का दुल्हन? तोसे एक बात कहवैया है। कहा, का कहत हौ? कहत रहली है। हाँ। कुछ बनैबू का? नाही बहिनी, कहत रहली है कि हमरे दू ठे बिटिया बाटी। हाँ, तो फिर बा का बेटवा में? नाही अम्मा, कहत रहन डॉक्टर कि अब बिटिया बेटवा न होई, ऑपरेशन हो गइल बा, अब लड़का बच्चा पैदा करबू तो मर जाबू। सही में? हाँ, तो बहुत हम तड़पत रहलिए, बहुत रोवत रहलिए, काहे से हमार बिटिया कहे, "हे मम्मी, हमका भैया चाही, भैया चाही।" ई बतिया सुन के हमार दिला एकदम बहुत तकलीफ में रहली है। तो दीदी की तकलीफ ना देख गला, तब दीदी ना अपन एक बड़का बाबू के हमके दे देनी है। अच्छा, तोहई दे देहिन? हाँ, कहनी है कि ला, हमरे तीन बेटवा है ना, एक बेटवा के तू जियावा, खियावा, पढ़ावा, लिखावा, घर दुआर बनावा, बियाह शादी करा, अभी तोहार बेटवा होई के। चला, बहुत खुशी की बात बा दुल्हन। चला, अच्छी बात बा कि तोहरे एक लड़किया होई गया बा। बेटवा पाई गयो, तोहरो बीत बिताई जाए रनिया। हम बहुत धन मनावत हई कि इतनी खुशी से तोहे दे दिहिन देवरा तोहार जेठान। हम जानत नाहीं रहे कि भाभी तोहे दे देई। हाँ। नहीं दीदी, बहुत अच्छी है, बहुत मानत है और कहे रहीन है कि लड़कन के पढ़ावा लिखावा ई तोहार जिम्मेदारी है। जैसे तू यशोदा मैया बनबू, ऐसे ही कृष्ण कन्हैया तोहार हैं। हाँ, हाँ, हाँ। ए अम्मा, जानत हो ना, भगवान पैदा तो दूसरे के भैरन, बाकी जन्माइस खिया दूसर कोई ना, हाँ, तो का उनके माई ना कहेन? चल, यही से भैया आज के बाद हमका मम्मी कहिया, है ना भैया, का कहबा? मम्मी। और अपने मम्मी के भी मम्मीए कहिहैं, हाँ, बड़की मम्मी कहिहैं, हाँ। बाकी हमार बेटवा आज के बाद इहन हो गया। चला बहनी, हम तो कहत हई ना, इतना अच्छा करेजा उनकर बाटे है, तोहई दे दिहिन, और इतना अच्छा तोहर दिल बाटे, कि उन्हें ले लुआ, पाला पोसा। ए अम्मा। हाँ, तोहरो बीत बिताई जाए, चला, अपन अब जा चला, तोहरे एक लड़किया होई गया बा। जैसे दू ठे हमार बिटिया हइन, खेलत खात हइन, ओसे ज्यादा दिलो जान से पढ़ाई लिखाई, सारा गहना गिठो चाहे जेवन करे के होए, अपने भैया के पीछे कहीं नाई। काहे से आज के बाद ये हमार बेटवा है। हाँ बहनी, जा, जा तू अपन पढ़ावा लिखावा, दिल से अपने देखा बनाए, तोहरा दुख दूर होई गया। कहो मम्मी, उनकरे कितना मोट करेजा हो कि अपन लड़किया दे दीहिन। और लड़कवो रोवत वोवत ना बा, खूब मम्मी मम्मी आके पीछे पीछे लगा बाटे। हाँ, हाँ। ना? अरे, खुश बाटे है, रहे तो घर ही में, ओनहु के देखे, ओनहु के देखे, प्रेम बना रहे। देवरान जेठान हईन बहिनी, ओनहु के बीत बिताई जाए रनिया। कुल सही हो, लेकिन कभी ताना मेना न मारे। हाँ, हाँ, चला देवरान जेठान हईन, देखा जाए का करत ही। चला। हाँ। चला, चली बजरिया ते स्वेटरवा ले आई। चला। को काहे न हमार बतिया मनता? अरे का मानी तोर बतिया, जब हम कह देख हमें दूसरे लड़के ना चाहे, ना चाहे हमें दूसरे लड़के। लगत कि आने के गाँव के उठाए के लियाल है, चोरौधा लइका लियाल है कि तोके लइका ना चाही। अरे अपने भाई बिरादर का लड़का बाटे, अपने बाटे ना, अपने खून खानदान का बात। अपने खून खानदान के बात जितना तू कह दे उतना मान ले हम। हम कह देली तो कह देली कि उ हमार लइका बा, हमार लइका बा, तोहार लइका। हमरे दू ठे बिटिया हईन, हम केहू के लड़के ले में जाब, बिहान के वो ताना मारे, वो मारे ताने से हमार भाइयो मारे, वो मारे, भौजइयो मारे। अच्छा चुप रहा, हमहू जानत कि हमरे दू ठे बिटिया हईन, आज अपने घरे हईन, काल के जइहें अपने अपने घरे। देख, तैं समझत नाय है, केहू केहू के नाय होत है, केहू केहू के होत ना। ई बात के हमरे गठियाए ले, अपने दिमाग में बैठाए ले। कहे के मतलब हमार ई हव कि लड़की अपने ससुरे चली जइहैं, अपने सास ससुर पति के सेवा करिहैं कि हमार तोहार करे अइहैं? तो ठीक बा, तो मानत हऊ ना? माना? हाँ, हम मान ले लेही कि उ हमार बेटवा बा, बस कह देली त कह देली, आ तोहू के माने के बा, बस। कैसन भैया झगड़ा करे है भौजी से? अरे देखत ना ये, नहीं पगलान बाटे, बतावा, दूसरे के लड़के का अपन लड़के कहत है, ओ दइ दिहिन त लइ लिहिन लड़के, अपन तो होते नहीं है, दूसरे के लड़के लेत है ने। लइ लिहिन त का होई गयो बा? बात नहीं समझत है बहिनी। अपने भाई के हन कि दूसरे के हन? अरे हन अपने भाई, बिहान भाई हमार ताना मारे का करबू? अरे तोहे तो हम दे दे रहे, तो ये लड़के ना होत रहे। अपने खानदान, अपने खूने में के बाटे। अच्छा, ई बतावा भाई, ई ताना मार देही कि तोहरे लड़का ना हो तो लड़का दे, आ जौन देश दुनिया ताना मारी, तोर बेटवा ना, तोर बेटवा ना, ऊ निक बा कि ई सब? अरे अपन ताना मारी तो अपन हाव, अब बगल वाला ताना मारी, अड़ोसी पड़ोसी ताना मारी, ऊ नाई बर्दाश्त होए। तै बताओ बहिनी, हम का करी, बताओ तै। सुन, जब उन प्यार से दई देहे हईन, ते लई लेहे हईन, और समझ लो उ तोहार हवई। हमार है? हाँ। अब आज के बाद उहो अपने ही भैया हैं ना कि दूसर केहू बाटई? आपन भैया हैं, हम बहुत यहर वहर आगे पीछे सोच के चीज कहत रहे कि आपन केहू ना होतइ। अगर तू मनबा त आपन रहिहे, न मनबा त न रहिहे। हे, चला ठीक बा। देखा, आपन वाली छोड़ा कहे के कि हमार ना, हमार ना, अपना ही लड़का बा, ओके अपना ही जैसे मन बा। और आज के बाद जब दू ठो बिस्कुट लेके आवत रहा ना, अब चार बिस्कुट लेके अइहा, काहे से हम अपन बेटवा माने है, ओका हम दो ही बिस्कुट खियाइब और एक एक बिस्कुट लड़किन के देब। काहे के? सही कहा तू भौजी, तू केहू के मत सुने, तू अपन जब तोहर मन कहत वही तू करा। बहिनी, हम पढ़ाइब लिखाइब, ओका हम कलेक्टर पुलिस बनाइब, ऐसे थोड़ी ना रखब। दरोगा बनाई दे। हाँ, आ तोहू के पूरा मेहनत करे के बा ओकरे पीछे। चलो ठीक भाई, उ तो तोरे हाँ में हाँ हमारी मिलवाई बा, जवन तू कहबू है हमहू करब। अच्छा ई बतावा, तू तो ये घरे के है, हम तो आन के घरे के आए के तोहरे भौजी के बेटवा के अपन बेटवा मान लेहिला, तू तो तोहर खुद का खून बा, तू नाई मान सकता? हमहू मानित है, हमहू चीज करित है, लेकिन दूर तक सोचित हम कि कल के अगर हमें ताना देंगे तो हम कैसे सुनब ओका? चुप रहा, तोसे दूर हम सोचित है। बुढ़ौती के सहारा खोज लेले है जाना, अपने बिटियन के बदे भाई खोज लेले है। तू का समझबा चलो ठीक बा, धन्य हो महारानी, तोहई जे हो, तोहई हो देवी, तू जौन कहा उहे हम मान ले तोहर बतिया। और का, मेहरारू हो तो हमरे बस, बस। ना हो तबो हो आइले बेटवा, बेटवा, जाना? हाँ, चला, चला, जौन तू कहत हो कुल मान ले हम तोहार बात, और कुछ न कहबे अब। बाबू, ला, दूध रोटी खाए ला। तोहरे बदे देखा, अपने भैंस नाई बा, तबो तोहरे खातिर लगवाए है दूध बन्ही। जाना, 50 रुपये लीटर है, तबो लेई थे तोहरे बदे। बाबू रे, खाए लिया और खूब निक से स्कूल में पढ़ा करा ना। मैडम जी जौन जौन पढ़ावे, सर जी जौन जौन पढ़ावे, तौन तौन पढ़ा करा निक से। ला। अब हम ना खाब। अरे बेटा, खाए ला, तोहरे मारे तोहे पुलिस बने के बाटे, जाना? खा ला। ला भैया, काहे निक नाई बा, मीठ नाई बा? हे बाबू, हे गुड़ बदे गुड़ नाई देली दूधे में। अब तू खाए ले जरूर। खा, खा। अरे बेटा, अभी तू मत सोचिया कि चाची है तबे ना खाते, तोहर माई है। ए बेटा, ला गुड़ खा, आ कर पूरा, पूरा खा, पूरा खा। ना खा। अब ला, जब रोटी ना तोहर खाए के मन कहत है, दूध जल्दी से पी जा। ना पी पाई। पिया। चाचू, तोहरे बदे हम मंगावत है यार, इतना महंगा दूध बाटे, तबो खरीदवावत है तोहरे बाप से, और तू पीबा ना, तोहका पुलिस बने के बा जाना, खूब निक के पढ़ाई लिखाई करे के बाटे, और घर दुआर खूब निक के बनवावे के बाटे। तोहर दुल्हन आवे ना, तो कहे, "हाँ, सास हमार बहुत निक बाटे।" अब चला, खाए पी लेला, तैयार होके चला स्कूले। अम्मी, जल्दी कर, लेट होता। अरे हाँ बेटा, हमें पता बा कि लेट होत बा तोहरे स्कूले जाए के। ए भैया, अगर तोहर ना मैडम जी कहिहैं, तू काहे ना ड्रेस पहिन के आया, तो कह दिया ना कि हमार मम्मी धोए के नाई बा, सूखल नाई बा मैडम जी, यही से आज हम नयका नयका पहिन के आए हैं। ए बेटा, ई बतावा, तोहका कपड़वा निक लागत बा? हाँ। तोहार पापा खरीद के लायन है। अरे जौन तोहार ई नयका पापा बना है, वही लेके आए हैं। जा, तोहका लेट होता ना, अब पहिन लेला, ठंडा ना लागी। ला, बैग ला। अच्छे से जाया, कुकुर बिलार के पीछे मत दौड़िहा, नहीं काट लिहे सोन। ए बेटा, पैदल तोके ना जाए के बा। तोहरे पापा से कहे रहली है कि आज हमरे भैया के गाड़ी से पहुंचा दा, वह गाड़ी लेके खड़ा है, जा। ठीक बा? कितना निक के हमार बेटवा है ना। दीदी कितनी बड़ी हमरे पे तरस खाए के हमका एक बेटवा दे देनी। आज हम बेटवा वाली होई गए। हमार भैया स्कूले जात हैं, भगवान करे ऐसे, हे माता रानी, पढ़ लिख के हमार भैया दरोगा बन जाए, बस इहे इच्छा बाटे। ए मंगरू, मंगरू। आइए। कहाँ रहा? अच्छा, ई बतावा, तोहार नाम यार मंगरू धई देहेन पापा, तोहार ना निक नाई लागत। अब तोहार नाम ना हम गोपाल धई देत है। जब गोपाल बोलाए, तुरंत भागत चला आया ना। ठीक। अब बताई, ई बताओ, स्वेटर काहे नाई पहिने तू? स्वेटर पहिने थे नया। या अरे राजू, अब का जानी हम, तुझे नए नए जमाना के सरवा एक एक चीज चल गयो, समझी ना। अच्छा बैठे, तोहें लेट होइ जाए, बैठे। पापा, काहे हमार नाम गोपाल रखे है? तोहार नाम गोपाल भैया, जानत है। अब ई बतावा, कान्हा के जन्म के दे रहा? वासुदेव। और पाले के रहा? नंदराय बाबा। तब उहइ समझ ला कि तोहार हम नंदराय बाबा है, तोहार पाले पोसे वाला हम है, और तोहार पापा जौन है पैदा के रहेन मम्मी तोहार, उन सबे अब तोहे ना लेहन, हम्मे दे देहन, तो तोहार पापा हम है। तोहार नाम अब गोपाल बोलाइब, कितना निक लागता, कान्हा बोलाइब, कितना निक लागी, ने? तब चली? चला। चला। भैया गोपाल। हाँ। तोहार स्कूल आइ लल्ला, उतर जाए अब। इसने आराम से जाया और कौनो लड़के से मार झगड़ा जिन किया, जाना? हाँ। हमार मास्टर से शिकायत जिन सुनवाया। हमरे पास कापी ना, पैसे दे दे। अब कब आए राजू, हम तोहे बिना कहे सुने पैसा जौन है लेहे है कि ये देखा, तू 10 रुपया कुछ खाइ लिहा, जाना? 10 रुपया कुछ खाइ लिहा और तू 10 रुपया जौन है कापी ले लिहा। हाँ। ठीक बा ना? जा, केहू झगड़ा हल्ला जिन किहा। जाई हम? जा। बाय बाय बेटा। बाय। मुआ। चली? अरे ससुरी कई गाड़ी भुला गया थी। का हो बेटवा? का का दिहन, खाए पढ़ के आया है त? दूध रोटी। दूध रोटी? हाँ। दूध रोटी, गरी छोहारा, मुनक्का, बादाम मांग मांग खावा करा, तनिया बढ़िया जबर होइ जाए। अब 10-20 रुपये दे जिन लेवा करा, 100-100, 50 रुपये दे त लेवा करा, ठीक बा? हमार बेटवा तनिको थका ही ना पावा, ठीक? रच्चो थका जिन, तो तोहें कोई बात पता बा? ठीक? ढकेल दे रहे। हाँ, ढकेल दे रहा है, का मिली निपटा देता सही से, बियाह हुआ ना। हाँ। हाँ, समझे हैं कि पूरा जवान है, पार हो जाए। एक्का ना पार हो जाए। हाँ, ठीक बा, तू मीठ मीठ बोल काम बनाए रहा, ठीक? और कागज पत्र रोज कुछ पता के रहा, कहाँ बा, कहाँ ना है। ठीक? कितना उनके खाता उता पैसा बा, वारिस वारिस बन जाए। ठीक? हाँ। चली आवत होए, लखत होए। तोहर अच्छी को कमी तो ना देत कौनो ओर से? ना। हाँ? कमी ना महसूस होत ना, महतारी बाप संग छोड़े है? ना। चला ठीक बा, आराम से रहा ना। ए बेटा, बेटा गोपाल, अरे बेटा चला आवा भैया। ए बेटा, खेले के चाहबे करी, बाकी थोड़ा बहुत खेला करा, ढेर मत खेला करा। तोहके पता बा, तोहे पुलिस बने के बा। हाँ, पढ़ाई करबा तबे ना। ए भैया, 26 जनवरी आवता। हाँ। गाना वाना गवही को स्कूली में? हाँ अम्मी, गाना गाए के पड़े। अरे बेटा, हमें पता बा तोहे गनवा गवही की पड़ी, तो तोहका हम एक गाना सिखा देत हई, उहे 26 जनवरी के गाय दिहा, ना? हाँ, तो रुक जा, हम गाय के बता देते हई, अब पढ़ पढ़ के ओके याद कर लिहा। हमर भैया वतन के सिपहिया, हमर भैया वतन के सिपहिया, हम किसनिया करावत रहीले, हम किसनिया करावत रहीले। हमर भैया चलावेल गोलिया, हमर भैया चलावेल गोलिया, हम कुदरिया चलावत रहीले, हम कुदरिया चलावत रहीले। हमर भैया वतन के सिपहिया, हम किसनिया करावत रहीले। हमर भैया बहावे न खुनवा, हमर भैया बहावे न खुनवा, हम पसीनवा बहावत रहीले। ए बेटा, यहाँ से लेके यहाँ तक बा गाना, पूरा याद कइ लिहा, स्कूली में गइहा, पक्का हमें तू ही जितबा, ठीक बा? ला, सीख नवा निक निक गाना। आ तोहू के गाना सीख ला। ए बहिनी, तू अपने स्कूल में कविता याद करके सुना दे, ठीक है? कौन कविता गइबू? चिड़िया रानी, चिड़िया रानी, आओ बैठो, सुनो कहानी, मेरे आंगन में आ जाओ, फुदुक फुदुक कर नाचो कूदो, ठीक है? ला, खूब निक्के सीख लू तू, अपने स्कूल में कविता सिखाए दू। 10 साल बाद। आज हमार बेटवा का दरोगा वाली ट्रेनिंग खतम होइ गइल। हमार भइया घरे आवत होइहैं, बड़ी देखे बदे अखिया हमार तरसत बा। अपने भइया के देख के करेजवा हमार ठंडा होइ जाए। इही बैठ के अगोरत है अपने लल्ला हमार, इही सही है। हमार लाल आवत होइहैं, यही बैठ के जोहब, जब तक ना अइहैं तब तक हटब नाहीं। का माई? अरे हमार भइया दरोगा बन गया। हाँ माई। अरे हमार लाल, हम पुलिस बन जाई। हाँ माई। भइया, ई तोहरे नाम, तू लगावा, तोहरे ऊपर निक लागत है भइया। बहुत मेहनत करे भइया, जो आज तू पुलिस बन गया। माई, तोरे ई प्यार के देन हो, सही गाइड के देन हो। सही कहते हैं भइया, हम तोका पढ़ाए लिखाए, गहना गीठो कुल बेच नाए भइया। अब पता भइया, अब तू होइ गया बड़ा, अब नौकरी भी पाइ गया, तोहार बियाह करब। माई, सोचत ही हमार पोस्टो तनी और हाई होइए तब बियाह करी। अरे भइया, ऊ तो होत जात रही, ओका के रोकता? बाकी बियाह कइ लेबा, हमनो के घरे में एक दुलहिन रही, जुआन मान होए, लड़किन हइन अपने अपने घरे चली गइन, जनता है या। अब तोहार दुलहिन आ जाई तो तू चाहे जहाँ काम धंधा करबा, दुलहिया हमरे संग डोली बोली खाई खियाई ना। ठीक माई, जौन कहबी हम तवन करब, जिंदगी भर से करत आए, यहो तोर बात, जौन कहबी तवन। ठीक है लाला, जा अपने बाबू से मिल ला। ठीक बा माई। बाबू हम हरे, जा, जा मिल ला, जा। हमार लाल आइ गए, हमार करेजा एकदम ठंडा होइ गया, नौकरी हमार भइया पाइ गए। जय हो बुढ़ऊ बाबा, जय हो माता जी। खाई ले देख के, तोहई से एक तो चहर्रमय हमेशा चाहत है। बाऊ हो। अरे आइए भइया, आइए। हाँ भाई। आइए रे, खुश रहा, खुश रहा जिया भइया हमार। बहुत खुशी मिली बचई, बहुत खुशी मिली, जान लिहे तोहई हम। ले बाऊ, टोपी लगावा, आज अरे, तू पुलिस बन गया। ओहो, अरे यही जान लिहे बेटवा, आज करेजा हमार जुड़ाई गए। अब जान लिहे न, कुल दुख दूर होइ गए, कुल तकलीफ हमार दूर होई भइया हो। बाऊ, जौन तकलीफ बचो होए रच्ची रुचन, हम वो दूर कर दे। अरे बेटवा, अब जवन रहा तनी तू इधर आ गई, अरे मारे न, इतने दिन से सेवत पखेवत है, मारे बिना है। अभी जान लिहे न, इतना जियरा आनंद होइ गया कि बस तोहई पाई गए हम लाल न। अरे धन्य होइ गए, ऐसन बेटवा पाई के हम तो जनते ही नाहीं रहे कि हमार भाई हमें बेटवा ना हीरा देतो। ओ अरे हमार लाल हो, बस खाया कि नाहीं कुछ? अरे बाबू, हमरे भूख ना लग। अरे कहाँ गई वो पगली, कुछ खियास ना बेटवा, हमार बेटवा बतावा, हमें लगे दौड़े। चला पहले तू कुछ खा। चला, चला, चला। चला, चला कुछ खा पहले। ए भइया। हाँ बाबू। ई बता, हे लठिया हमें बिना ले आया डोला बिना? अरे हाँ बाबू, तोहे बिना लेके आए। सुना, कुछ खाए तब कतौ जा। बाबू देखा, हम खाब अब ना, जाई तनी अपने मम्मी से मिले आई। बड़की मम्मी से? हाँ। अच्छा जा तू मिल ले, लेकिन जल्दी आया। जल्दी आए बाबू। हाँ, जल्दी आया भइया। ठीक बा। जल्दी आवा। हो देखा, बेटवा हमार वर्दी पहिन के आई बाटे, इन्हन दुनू मिले कैसे खुश बा हन हमार देवरनवा देवरनिया। या देखा, इतना इनकर पगड़ी ऊँच होइ गई, जैसे लागत बाटे इनही पैदा किहे बाटे। दुइ बिटियन भई होतिन त और मार खुश होतन कचौरी। माई रे, का बेटवा? अरे आशीर्वाद दे। बेटवा। तोरा एकदम पाँव के देन हो, हम आज यहीं तक पहुँच गए। भगवान तोहई बनाए रहे भइया, जैसे बढ़त हा वैसे आगे जा। का कहत रहन हो सब? कहत रहन माई अब शादी कर ले। अच्छा, शादी उदी करे के कहत हैं? हाँ, शादी करे। चला बेटवा, शादिये करवाई ले। और शादिये के त हमें इंतजार में सोचत है कब लाल हमरे पतोह आवे। हाँ माई। समझत है ना? हाँ। चला शादी बियाह करवाई ले। बड़ा खुश भा हाथ कान। हाँ माई। हाँ, जुग जुग जिए भइया, तोहार वर्दी ऐसे लदी रहे, हमरे आगे हम ही चली जाई, तोहार वर्दी ऐसे परी रहे। ठीक माई, तब जात है। हाँ, दिमाग से रहा, जैसे ना हमें पढ़ाए है वैसे समझे रहा। ठीक बा माई, ठीक बा। हाँ। तोर हम कहाँ भुलाब रे, जैसे कहबी एक एक अंगुर वैसे करब। हाँ, वैसे की है बेटवा। हाँ, ते टेंशन कुछ खाए हो देहस कि नहीं? अब वो खाए भी नहीं बोलाते हैं, जाते खाए ले। अरे, ओकरे ना यार घी आ रहा देत है कि नहीं? अब इतना देती ना, अब देखा देत हिन कि नहीं। मांग मांग खा ना, दियाड़ू दहिया बनाई ले। ठीक माई। हाँ, अच्छे से खाए पी के मोटाई जा, ठीक? ठीक बा। और उन्हों का गमक छोड़ खाए लियावा कर। ठीक बा माई। बिटियवन है। अब खाए तो पी दो लपड़ मार के आइते न, कह रहा करम है सबके। अब खाए पी के तोन निकारे के सोचत है इतना बड़ा। हाँ, तोन फेंकबा कौनो दिक्कत ना आए, फिटनेस बाजी होई के बात, हाँ, जौन काम होई के रहा। हाँ माई, तब चलत है। हाँ, चला। चलत है माई। हाँ, जा वर्दी उतारा, काम करा। बेटवा हमार नौकरी पाई गया, अच्छा भैन है सबके दे दे। इतना त हमरे रुपये पैसा ना रहा, पढ़ाई लिखाई पाई। इन्हन त नोखे के बेटवा पाइन, पढ़ाई लिखाई नौकरी चौकरी देवाई देन। अब हमें आराम मिले। लखत है बेटवा बियाह होइ जाए, एक ही खूब सुंदर पतोह आइ जाए, दोनों मिले अपने भुलान रहे, हमहू देख ले बुढ़ौती में। ए भैया, गोड़वा धीरे धीरे धरे तनी, दुलहिनिया हमार गिरे न भाई, नदान बा, नाजुक बा न लाल। चुप रहता बुढ़ऊ, तोहके बड़ी टेंशन बा दुलहिया के। पतोह ले आए है नोखे के त। चल गाना गाओ, गावत ही हम। तू ही उठावा। हाँ, हम ही उठावा। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया रे, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखना दुलहिनिया हो, बाजे ना पायलिया। छूट गया मम्मी पापा, छूट गया मयका, छूट गया मम्मी पापा, छूट गया मयका, आई गऊ ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। आई गऊ ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे धरा दुलहिनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजे ना पायलिया। छूट गए भैया भाभी, छूट गया मयका, छूट गया भैया भाभी, छूट गया मयका, आई गऊ जेठ जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। आई गऊ जेठ जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। भैया। हाँ माई। इतना निक के दुलही ले आ देहा, एकदम चांद के टुकड़ा बा, घरे में उते उजियार होइ गयल। आ तोहू लाल पढ़ लिख के दरोगा बन के हमार सपना पूरा कइ देहा। अब तो हमका कुछ न चाहिए, हम बहुत खुश हई इतने से। माई, तू खुश हो, लेकिन हम थोड़ा खुश ना है। काहे भैया, का कमी बा? माई देख, बचपन से हमें पढ़ाई लिखाई के, नौकरी पवाई के, ओकरे बाद शादी बियाह कुल कइ दिही। हाँ, हाँ भैया। बिहान किहाँ देखत है, लक्षण ना ठीक देखात, जौन जीजा उजा है ना, हाँ, हाँ, अब तो उल्टा सीधा बात करे लाग हैं। ये मतलब निवासा ले चाहत हैं। नहीं, नहीं, ऐसे कैसे हो जाए? हम बेटवा बाटा हमार, कैसे हम नेवासा के बिटियन के? ऐसे ना हो सकत। बिहान के हम उहे बेकार हो जाए माई। अब जीजुआ ऐसन ऐसन बात करे लाग है ना, अब बहनियो फोन करके हमसे कहत रही, ऐसे लेब खड़ा हो, छतिए ठोक के लेब, तू कुछ कह न पाइबे माई। तब एक काम कहत है ना, कह दे। हे भैया, तू चाहे जवन कहा तवन हम करे बदे तैयार ही लाल, बतावा का करी? तब जौन जितना जमीन जायदाद बा कुल माई हमरे नाम कइ दे। लाल, तोहरे त बा, चाहे अबला, चाहे तबला, चाहे मरे के बाद ला, चाहे जियते ले ला लाल, ले ला, तोहरे बा। माई चल काल तैयार होई कि काल हमरे नाम रजिस्ट्री कराए दे। ए भैया, काल छोड़, आजे चल, कइ दे तू। चल ठीक बा माई, तब हाँ, चल, चल। टाइम तो बटवे। दुल्हन, तू जा घरे में, हम इनके नामे जमीन जायदाद कइ देला, अपन रहिया जा। हमहू के दू रोटी मिली, नून रोटी खाई, बे कोने पड़ी रह भैया, बस, और कुछ न चाहिए हमका। चल भैया, चल। ए लाल, तनकी कहा थई ना कि जमीनिया तोहरे नामे देबै करब भैया, घर दुआर चाहे जवन बा, कुल तोहरे ही बा। कहलिए कि तोहरे बाऊ के लियाए के चली। माई, तोके जवन करक बा तवन कर, लेकिन हमें तोरे ऊपर बड़ा भरोसा बा। अरे भैया, हमरे साथे घात न होई देबी। अरे ऐसन कौनो दिक्कत ना आई बाटे। चला तोहर बाबू हम दोनों जाने साइन करे के जौन हमरे नाम बा उहो और जौन उनके नाम बा उहो। बाऊ के ऊपर तनी कम भरोसा करी, लेकिन तोरे ऊपर माई बहुत भरोसा करी थे। अरे हमार सुग्गा, तोहरे कुल बा, बाऊ कैसे नाई करिहैं तोहरे नामे, मारब गंडिया पे चार बेट खुदाई कइ दिए। चल, काहे ना करिहैं नामे माई तोहरे। कहो हे हो। का हो? गोपाल पापा। हाँ। कहत रहली, हाँ? हाँ। तो बेटो के बियाह शादी कइ देला। हाँ। पतोह निक्की आइ गेल घरे में। हाँ। बिहान पोतियो पोता होइ जइहैं। हाँ। तो कहत रहली, हाँ? तब का, पोती पोता खेलाइए, बूढ़ा बूढ़े पार होइए, आराम से। हमार बतिया चुप मार के सुन लेवा करा। अच्छा, बताओ भाई, बताओ। कहत रहली, हाँ? हाँ। कि जौन जमीनिया बा या घरवा बा, हाँ। बेटवा के नामे के लिख दा। का कही है? का कहे है जौन अरे, अबे जांगर पैरू हमार से गोड़ हाथ सही बा। अरे, तनी जल्दी कौन है? तो कहे धरे बा बेटवा हमार बात वही कुल ना करब आराम से। सुना, हाँ। आज करा चाहे बिहान करा। हाँ। आजइ कइ दा, काहे से हमन का गारंटी नाई बा, कब मनई मर में बिलाए जाई। अरे तो पगली, हमार कहे की मतलब बा, हाँ। अरे आज नाई बिहान, चाहे आज मरी चाहे बिहान मरी, हाँ। मरे के बाद वो तो ओकर तो कुल हइये हो। ढेर बोलबा? नहीं, ढेर बोलबा? अरे भगवान। धाई के मोछिया हम उपार लेब, आ डढ़िया नोच लेब। उहे तो करत चली आऊ, इहो बिलारे सुन ले तोहार। चला। करबा कि ना? करबा कि ना? एका धर नीचे। नहीं, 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 का करवइया है? चल भैया, जवन तय का है तोहरे। मारा मूड़ फाट जाए। तोहार, कुल तोहरे। एकदम जिंदगी खराब कर दे। हाँ, ये बुढ़ौती तोहार बिगाड़ दे। ये कुल तो कई कई मारे हो एकदम। अच्छा, ई बतावा, इतना निक के बेटवा बा, कल के तोहार बिटिया दामाद चढ़ के ले ले हक हिस्सा, तो हमार बेटवा तो ऐसे मुंह ताकत रह जाई चुरुआ नियर। अरे, तो हम का कहते है, तू ही ससुरवा के उहउ पगलान बा, तहु पगलान है, चल जवन कहू है। हाँ, चला करा, चला, नहीं तो मार दे भूचा फाड़ जी। भैया, अब खुश बाटा लाला? अरे माई, त तो हमार जिंदगी भर का कही माई, अब तो हम ई जिंदगी में बखान ना कर सकित। ए भैया, तोहके ना जब से मतलब मिल गल बाटा हमके ना, तबे से तोहरे नाम कुल होई गए रहा। आज कागज के चीज रहा, कागजो पर साइन कर दे है। ए बचवा हो, एक बात कही। हाँ बाबू। कुल तो तोहे दे दे भैया, अब तू हमरा दुनू जने परानी के बुढ़ापा तोहरे हाथे में बा। हाँ भैया। तू ही लाठी है, तू ही सहारा है लाल। अब तोहरे भरोसे हमहू से जियब, जवन कुछ रहा तोहरे नामे ताज कई दे। जितना पैसा कौड़ी रहा कुल तोहरे पढ़ाई लिखाई में लगा के तोहके दरोगा बनाई दे। बिटियन का कम कम मंदिरे पर शादी कई कई के उनके घरे भेज दे है। अब भैया तोहरा ही सहारा बा वही बहिनिन के खिचड़ी घुघरी पहुँचावे के, हमहन का रोटी पानी देखे के तोहरे सहारा। माई रे, टेंशन जिन ले, तेल लगाए लगाए सुबेरे सांझे रोज डेली। अब हमार मेहरारू मालिश करे, ओकरे बाद हमहू अरे बेटवा, बस जवान इहे इतना बना, बस दुई रोटी कबर हमका साझे सुबेरे हमें दुनू परानी के दी है। खाना पीना पूछे। कौनो गोड़ हाथ ना, अब जीव जांगे खुदे पगला बनब, तब का परेशान है? भैया, एक बात बोली, हर बुढ़ियन के यह सपना होला कि हमर बेटवा का बियाह होखे, हमरे पतोह आवे, हमर पतोह हमर गोड़ हाथ मीजे, हमर बाल झारे, सेनुर टिकली लगावे। उ सपना हमर पूरा कर देला लाला। अरे माई, त टेंशन जिन ले, एक एक अंगवा में जो आई। बेटवा, हाँ बाबू। अब तो जौने रास्ता कहीं निकरी थे ना, अरे त सीनवा ठोक के निकरी थे, लाल मोछिया टाइट कई के। अरे फलाने के बेटउआ दरोगा होई गेला। हाँ, वही पे जितना पानी फेरे। चल, चल भैया, चल, चल, अब। का रे बुढ़िया। का हो? बियाहे के बाद से बेटवा एको दाई देखान ना। ए, नई नई दुलहिन आई बाटे, हम पर होए देखावे के रे। पता न, हमार त जियरा एकदम घबरात है, जवन ते तू, तोहार बियाह होई के आए रहा, बुढ़ाई नहीं, निकरत ना रहा घरे में से। अरे, अब चल, हमार समय समय रही, अब उन्हें के समय समय हो। हम ई कहत हई, जवन जुगड़वा लगाए है, कहीं फेल न होई जाए रे। कुछ न फेल होए, हमार बेटवा दिमागदार बा, तोहरे पगलेट थोड़ी। कहाँ आवत रे, आवत जनाब सरवा, पता न कहाँ घुसा बा। माई रे, गोड़ धरत है शादी करे के बाद। मिली जिया ना। निके रहा, भगवान तोहे लाल दें, पोती पोता होए। जैसे जैसे कहे रही माई, कुल त कहीं ना। अब बताओ आगे। एक बात बेटवा ना, और तू कह दे। हाँ, अगर इहे भैया ना अंतिम प्लान है, अगर इहे कह देबा, जान ल भैया ना, तू नौकरी त पाएन बाटा। अरे हम तोहे कतना बखान दे, कुल कम बा, अरबपति होइ जाबा। पक्का करबा ना? हाँ, हम बताई दे बूढ़ा। तू का बताइबा? ए बताई दे हैं, एको बात मानत रहा, बेटवा कहत रहे दे के देत ना रहन तो हैं। अच्छा, अच्छा। आज जैसे इन्हन दोनों मिले जाए होटले पे काम करत हन ना, इनकर जंगरे जरब कमाई खियाई नहीं पाए, न पढ़ाई लिखाई पाए। एक ही होटले पे खींचे पाथत बा, कैसे दिन बीतत बा। अच्छा, चल, तो वहीं समझाओ, समझाओ, लेट जिन कर, चला। लेट जिन कर। तब ठीक बा माई, हम जात हई, आज का मिशन ही सक्सेस देखावत हई। हाँ, जा लाल, जा। मलकिन, अब तो कुल धीरे धीरे अपने हाथे में आवे चाहत है। कुल आइ जा, देख लिया, हमें पतोहिए हुआ है, गोड़वा दबाए मिजबो कर। अरे चल मलकिन, चल, हम ना उठी, चली देखी का का खेल खेलत आव। गोपाल के माई। बोला गोपाल के बाऊ। तू आज तक जितना कहू कुल किहे हम। हाँ, ई तो बात घर दुआर बनवाए। एकदम बढ़िया भाई बनवाए। बेटवा लुहू बेटवा लइ लिहे। बेटवा पढ़ाए लिखाए नौकरी चाकरी कुल देवाए दे, बियाह कई दे पतोह आए के। टेंशन मत ला अब। अब बेटवा हमार न अलगे जमीन लेही, खूब निक के, खूब दू तल्ला बिल्डिंग बनवाई। अब हमन का नाम औरो रोशन होए। तो नमवा रोशन होबे करे, अब यही जान ल न। अब तो यही एक्कै आशा बा कि दुई रोटी सुकून से बैठी हमसे खाई। अब करे काऊ बटबे की। आ हमरे गोदी में दू ठे पोती पोता ये हर हर काँ काँ करे, हम खुश रहे। बेटा, खाना वाना खाया? खाना वाना छोड़ा। हाँ। आज तो लोग जाके तैयारी करा। कहाँ भैया? का कहा भैया? चलो, तू लोग को मेला घुमाए थे। मेला घूमे? हाँ। बेटवा, ये उम्र में का मेला घुमाई बा? मेला घुमाई तो भाई ये है, निक बेकार घुमाई चाहे मारपीट के घुमाई, ई मेला बड़ा स्पेशल हमरे लिए। ई का बहका बहका कैसन मारे पीटे कथे लल्ला? नहीं, अब हम बस करा। हमार घर दुआर छोड़ चला जा। अगर इज्जत से कहा त चला जाबा ठीक बा, नाहीं त हमें दूसर लागत है कौनो फिल्म देख के आल है, जेमे माई बाप के बेटवा मारे, है ना बेटवा? उहा हमरे पास नहीं मारे। माई, हम सही है। सही है, माई। ओ माई, काहे मारा रे माई? ए, ससुरा। अरे, बुढ़वा के मरले रे बाबू। अरे, हमरे बुढ़वा के छोड़ दे भैया, हमरे भाई बुढ़वा के छोड़ दे। पहले यहाँ चल, अब कोई हमार बनाई चीज है। बुढ़िया के हमरा ससुर हाथ भी लगाया। ये हमार बनाई चीज है, घर दुआर। करे भैया, कुल जमीन जायदाद तोरे नामे कह दे तो केतना दिन के दुलही ले आए दे। ये बिना तोहे कुल के है हम। मारत मारत सरऊ खोइया छोड़ाई ले। अरे! चल हमरे घर दुआर निकल। भाग, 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 भाग रे ये। अरे हमर बुढ़वा के मत छोड़ा। अरे हमर बुढ़वा, अरे हमर बुढ़वा के तोड़े इधर आओ। ओ भैया। अच्छा एक बात बता, तोने के बाव का हो? एक बात और सुन। का भाई? आज हमार प्लान सक्सेस होइ गया, यही बिना हमार माई भेजे रही तोहने के लगे। हाय हो राम। ये बेहोश होश का नाटक जिन करा। अरे हमरी माई। कहाँ था ई? छोड़ दे। अरे हमर राम, छोड़ दे हमरे आदमी के, छोड़ हमरे बुढ़वा के। अरे माई हो माई। बुढ़वा हमके माफ कर दिया, बुढ़वा। बुढ़वा हमके माफ कर दिया, हम ना जानत रहली कि इतना दुख मिले। अरे बाप रे बाप, बहुत बड़ी गलती करे, ऐसन कोई की गलती ना करे के पड़ी। हम छोड़ देते हैं, हम साथ छोड़ दे, हमार से एक बहुत किया बेटवा, जोर किया, बहुत किया। चला आने बाने में रहे जे मड़ई ढड़िया लगाए के हमन के कुछ ना बा बुढ़ऊ। दोबारा ये कतो देखा जिन पर नहीं जब हाथे स्वागत करे है, पुलिस वाली लाठी बहुत नीक चलावे आवत है। अरे बुढ़ऊ। हे बूढ़ा, हाँ। हमें पागल का भाई, हम तो बाटी ना। हम आई तो का पगली ते का रोत? अरे हम बहुत अरे ससुरवा छोड़ा, आखिरी बताओ। तोरे मनक तो कुल के, तई कही का कहिया से, भैया के ले ले। भैया हमें से बुढ़ाई मेरी सहारा बनी है, कब सहारा बने, कुल तो अरे मेरी माई, हमार गलती है कुल बुढ़ऊ। जिद कई कई तोसे कुल काम करवाए, जमीन जायदाद तक, यहाँ तक चप्पल तप्पल तोके धीरे धीरे मार मार करवाए, मोछ दाढ़ी तक ना छोड़े। पगली, तै रोज ही ना भाई, हम बजियत है, जब तक हम जियब तोहका कुछ तकलीफ ना होए। चला, सब्जी उब्जी बोइन जा, उपजाइन जा, वही बेच के अपन बुढ़ापा के जेकर सहारा। केहू ना है, तेकर सहारा ऊपर वाले होत है। बिटियो तर जाए लायक नाई बा, निके घरे उन्हन के बियाहवा न करा, का करी हे भगवान।